यहाँ दुकान से कितना ले गया सामान? अरे ज्यादा ना, ये जो शुरू करे बस। ए दुकानदार, हाँ। निकल के एकर सारे के तुरंत चड्ढी बंडी उतारा। नहीं, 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 भेजे नहीं। बंडी पहने, चड्ढी ना पहनी भाई, अरे। खतरनाक। राम। जय राम। सामान भी आ रहा है, भेजे, भेजे। सामान भैया भेजे, जितना जने आते सब भैया भेजे हैं, भैया भेजे हैं। पैसा दे हैं यार, तू गरमात आज नहीं, जा ना ले, जा, अपन ले ले। ए, रुक, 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 कहता ये है, का ना बता सकता, कड़ू तेल लेब कि रिफाइंड लेब कि मट्टी के तेल कि डीजल, पेट्रोल, बता, बता कुछ। अरे, तोरे हियाँ पेट्रोल बाटे? बताए नहीं सकता कौन तेल लेब। का चाहिए, वो तुम्हें तो कहा, बतावा यार सीधे। कड़ू के तेल। अच्छा, अच्छा, दाल भात तेल है कि ना? हाँ? का तोका सुनात? कहा तेल तो बाहिर बला तू बोल ना सकता है, ना सुनत है। भाग से, भाग। का बोला है कि आवत है भजीवा दे दे। ए भैया, ए, ए। तेल में। शैम्पू दे हमारे भौजी मंगाई ने। जय शैम्पू दे। का? No, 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 no. अरे यार, बम्बू ना लगा, गाते में भौजी बम्बू का करी हो? अरे तो भैया, तुम्हें तो कहा बम्बू दे दे। शैम्पू यार, इनका आहिर बाहिर कहाँ देकर सारे ले जाए देता है। यार, इनके क्या फोन पर हमारे मार देंगे। हम तो यार, ग्राहक बस परेशान है, परेशान है कि यह कह दिए तो भाई, एक शैम्पू सुनवा, कहा जाए तो बम्बू सुनवा। ओ, गोबरा ले जा। और एक गुब्बारा ले आया। कौन गुब्बारा लेबे? यस, कौन गुब्बारा लेबे? जौन फुला जात और कौन गुब्बारा लेबे? अरे ललकवा की लड़का। चूतिया है यार, हमरे भैया के बेटवा बर्थडे है यार। ना उड़ गया बा। लग गया सामान दिया आराम से। अरे मारा फूट जाता का, हमें ललकवा उजरका पियरका ना आवत। अरे तो आवत यार, कौनो दे के गुब्बारा फुलाओगे, जौन जन्मदिन में बड़ा लागत है। ना तू कौन समझ बिगड़त है हम? तू कौन समझ पूछा था? No, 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 no. तू है जौन लगाए, जौन लगाए। ना बोला ना, ई बतावा, तो का कहा भाई पूछे कि यार मर्दन का है? अरे यार, अहिर, अहिर बकल हो, चल। मार दे बेटा, बता दे। काहे तो दिमाग को पागल कर दे? अरे कहा सहन पूछत है, पूछत है। और का रोटी दे दे। No, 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 no. अरे यार, तो क्या यार, मतलब क्या यार, क्या यार? भाग, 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 भाग। अरे तो यार, पनीर रोटी अपने घरे खावा। ए, बस। अब चला जा, कहा था। अरे भाई, एक जना तबाही निकल के बाहर निकला, पूरा पेट पूरा पाला। ए, एक डब्बा टाफी। और? वो बड़वा दे, आए और करता का पैसे। अरे यार, को बड़वा बताया, कौन लेबे, उजर का? अरे यार, कौनो एक खदाज मालिक हो इनसे यार। अच्छा, चला, हम दे देते हैं। हाँ। ई बा अकेला अकेला पेड़ पाल तो करी, करी। ले, उजरका है, एकर डिमांड ज्यादा हो। अच्छा, अच्छा। हाँ। तो वो दे दे। शैम्पू की ना दे, हाँ? शैम्पू। ठीक बा का? ला, ला, शैम्पू ला। हाँ, चला, एक खाता चढ़ा कर पी भाई तार। 650 रुपये। 650? हाँ। तब भी ज्यादा महंगा वाला है क्या? अरे यार, महंगाई तेज इतनी बढ़ी चली जात, तो समझ में ना आ जावत बा। ये बहुत ज्यादा हंसा था। उहे जो तू ले जाता, तो ओका देख के हंसत बा उ। अच्छा, एक काम करे, चढ़ाए हमारे बड़का भाई देही। ओका चौंकबे ना, क्यों रे? हंसत बा उ। हाँ, एक काम करा। हाँ। एक चढ़ाई ले। काका, हमहू दे दे। ए, ए, फोन आई हमारे घर, तुरंत ही। चढ़ाओ, चढ़ाओ, आवत है। अरे, जे जने आओ, सब यार, खाता में चढ़ाओ बे। अरे यार, खाता यार, बड़का भैया बे, तुरंत ही लेके आई गया, तुरंत देर भर। तू जा, बड़का भैया पटवा लेके तू। ले, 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 तब बड़का भैया पटवा। जा, पटवा। हाँ, ले जा, पटवा। पटवा के जाओ, तो और वोट डाला भाई। हाँ, बड़का भाई पटवा ही। पटवा हम लिख।